तो साथियों नमस्कार, इस समय हम अपने गेहूं के खेत से लैंड कर रहे हैं और हमारे गोड़ में ये जूता भी लैंड कर रहा है इस बारिश में। ये इंद्र देवता की जो ये महाभारत में अड़ंगा डालते थे तो इनको राक्षस लोग आकर कूट देते थे। तो इनकी हकीकत वही है दोस्तों, हमारे गेहूं के खेत में 99% मनई के गेहूं ये गिराए दीनी। ये अपने आगे सुनते नाहीं। अब ये महान परेशान दुकान वाले हैं, वो दुकान वाले ऐसे परेशान हैं कि अब हम जाकेट बेची कि हम पंखा बेची कि रजाई बेची, परेशान हुए हैं। अब यही में गर्मी हुआ है, यही में ठंडी हुआ है, यही में जाड़ा हुआ है। यहाँ ये बच्चा हमार, हम सब लैंड करी था आए के बच्चा, हाँ, ये हमार गेहूं के प्लाट आए। अब ये वहाँ जगह जगह कंपाइन चले भैया ना, वह दांत पीसे हैं, वह दांत पीसे हैं कि फलाने के गेहूं हमहिन काटब। पूरी बांधे वाली मशीन तैयार ही, हमरे सुनील पांडे घांचा के मशीन चलवावे जात है पूरी बांधे वाली, जैसे मन कहे तैसे संपर्क किहउ बच्चा। ठीक है, हाँ, ठीक, ठीक। तोहरे पैसा रहे तब, तब्बे तोहार काटा जे गेहूं, नाहीं वह साइड पे अपने अपने रंग में रहत हो। हम साफ बताए दीत है, फंसावे वाला काम नाहीं है बच्चा। हाँ, या अपने जिला पंचायत क्षेत्र प्रथम से अशोक कुमार सिंह उर्फ छोटकऊ सिंह जिला पंचायत सदस्य के प्रत्याशी हैं। हाँ, हाँ। मशीन राखे हैं, उनहू के चले वाली है क्षेत्र में। अब यहाँ इंद्र देवता आइ के अड़ंगा डार दीन, खत्म कर दे। नाहीं मशीनिया चली जात बच्चा हमार, हम तो निकल गए इंद्र देवता के जाती। 99% किसान मूड़े पे हाथ धइ के बैठा रोवत है। हाँ, ये जहके चाहे तहके सार दिया है। इनके महिमा के बहुत बखान है भैया। जहके चाहे तहके गोहूँ सारे, जहके मन कहे तहके सरसों सारे, जहके मन कहे तहके भूसा सार दिए। इनके कुछ पता नाहीं है। इन्हीं के साथ पाए पवन देवता, हाँ, वो रंग में है अपने, खूब हवा तेज चलाए हैं आज। करिया तो सुखान जात है बच्चा। हाँ, ओ हमार बच्चा, हाँ। तू ही हमार नाव रोशन करबो आगे चल के बच्चा हमार। हाँ। अब हमें तोहरे सहारा है। ठीक है, ठीक। हाँ, हमार कहा मानो, पढ़ाई ध्यान दियो, आईपीएस अधिकारी बन जाओ, लेकिन तो हमें लागत है कि तू नरेगा में न काम कर पाइबो। तोहार हरकत यही मेर बा। हाँ भैया। इसका दांत। का? इसका दांत दे।